नदिया पे टाटी, धीरे धीरे अइहा ससुररिया में बाटी। नदी गाड़ू, तू कब के चलल है? का जानी कहाँ गए, हर गए दे, हर कहाँ गए बाटे, साज बनाई लेस, खाए लेस, का जानी कहाँ बहेला भाई, कौनी ओर चली गए बाटे। साल भर एका ऐसे होई कि का जानी कहाँ बा। अब हम कहाँ ले बुढ़ाई जाए, एका कुल करी, एका पता ही नहीं आए कहाँ बाटे बहेला बा। ये बिना बेटिया पतोह हमारे रखत है, एकर माई बाप का जानी कहाँ धन्ना सेठ ही हन, काहे न तो हम संभाल बिटिया जाए संभाल ले। ई का जाने कहाँ गई बाटे, ई तो खटिया कर तोरत बाटे, कहीं नहीं देखा। क्या करता है, क्या बर्तन वर्तन लखड़ी का करी भैया, माजे धोए जाता है, का जाने कहाँ गई, कहाँ बाटे, ओका तो हेरत ही पता ही नहीं आइले आगा तो कैसे करे। भौजी कहाँ बा? का जाने कहाँ भौजी बा, बेटा वो गाँव में गा रहा, का जाने कहाँ पुनः गई बाटे, कहाँ बतलात, का करत बाटे। कतौ बतलात होई है अपन। अब कहाँ बतलात, कहाँ नाई, हम तो हेरत ही कौन ओर देखात बा कतौ। एका का करे जात रहलै? जात ही माजे धोए और का करबै? अरे भाई, ये कलजुग है, एका का करी हम, जब ये करे के बा। बर्तन उर्तन रख। अब कल करे मार पहले रहन दे। चलो, रहन दे, ओकर माई कहब का, करे, चलो। हाँ, चल पहले, हाथ मिला पर चल, देखी भौजी। चल, देखा कहाँ बा, कहाँ ओथा बा, कहाँ करत बा। बतावा, इतना समय बीत गल, खाना पीना आके बना के बैठल ही, एक जने काली है कि एक जने कहता है, इनका तो फोन आइ गया। हेलो। हाँ। का हो? का हो? ऐसे फोन ना करत हो? मोरे में बैलेंस हवे ना, आउटगोइंग, मतलब आवे वाला फोन चालू है और जाए वाला बंद है, बैलेंस ना, कहत ही अपने आदमी के डलावे के है। और? मतलब आउटगोइंग बंद हो गल, इनकमिंग चालू है? हाँ, इनकमिंग चालू। बड़ा इंटेलिजेंट है यार, पढ़ाइया उढ़ाइया चलत है? हाँ, इसमें जनता हो पेपर पर भयल, अब छुट्टी चलत है। याद वाद ना आवत हमार? याद ना हो तो फोन करी। एक बात बताई? हाँ। सुना। हाँ, बोला। जब रेलिया गरदा उड़ावे, तब सुधिया यरवा के आवे। जब रेलिया, हमरे ओरी बड़ा ते, हमरे भौजी के लड़िका भला ने, लड़िका बहुत तेज रोवत हा। हाँ, हाँ। हाँ। कहिया भयल हो तोरे भौजी के? अरे भयल है, अब मिले उले भी ना आई कि नहीं आई? आ जाई? तू पूछत रहला है ना, तो बताई कहाँ आई? बजरिया में। बजरिया में आई। हाँ, बजरिया में हमें आवत है। हाँ? आई तो कहीं होटल वोटल में चलल जात। होटल में ना? हाँ, होटल में। अरे, अरे, कभी रुक जा, अब बाद में फोन कर, सब्जेक्ट बाद में लिख के देबे। थोड़ा सा हेडिंग वेडिंग बैठाओ कहीं। कैसे बतला का हो, का करे के? कमाई? कैसे बतलात है? अब बतलात, भैया के फोन आला है। तोरे भैया के फोन रोज आवत है, भैया क्या है? तब क्या कर, भैया के फोन आ? भैया के फोन है इनका, रोज बतलाइए, रोज कतौ प्याजे में, कतौ लहसुने में, कतौ, कतौ बतलाए, बतलाए। अब भैया के फोन आवा, माई, भैया के फोन आवा। अरे भैया के फोन आवत है रोज, हर छने फोन आए। लहसुनवा में? कैसे लहसुनवा में भैया तू? आय? अरे, ओ दिन देखल फोन तो बतलात रहू। अरे, हम लहसुनवा में बतियाई, चाहे रहरी में बतियाई, चाहे जुट्टा में बतियाई, तोहार का फाटत है? तू अपने भौजाई के रखावा जाइके। आ जाइए ना, अगला बिन बोलौले मेहमान आ जाइए। रोज भैया के इनकर फोन आए, भैया बतलाई है, या बतलाई है। पहले बात सुना, वैकेंसी निकरे वाली है, और वो पता आंगनबाड़ी के रुपया गिनबू ने, रुपया चाहे गिने के। अरे, रुपया गिनाबू तो रहे दो करे के कुछ जिन कर, बर्तन सारे चला माजा करे, उ करे करे, रहे दे, तो उ करे के पढ़े। पढ़ी लिखी बहुरिया लेके आलू बर्तन मजा गिने माई। बर्तन माजी है, दरे दरे चारों ओर फोन ही बतलाई है। टच के जमाना है, तोरी के नहीं, हाँ, तोरी के नहीं, पहले अथुआ के ना रहे, उड़ा द काट कबूतर ले जाए। हाँ, तो हम अनपढ़ रहे तो तू तो बाटू तो ये चारों ओर पढ़ा, चारों ओकर लहसुने ले, धनिया ले, चारों बतलाई के, बतलाई के ओकर। कमल ला तोरो कौन भतरा काटी का ले, सो हम लहसुन कौन बतिया काट रहा है भाई, बेटवा देखे रहा है, और के देखे? बच्चा का देखे ना रहे। अब जवन झापड़ मारे तो दो हर दुलारा पे निकल जाए, समझला? आग लगावा बिना खाली बैठे नहीं है। हाँ, ये इनका पढ़ा लिखा ना सका तो बैठ गो, चलो हमार रखवारी करे बिना। बैठ के छोड़े, इसे तू करत सबई के कही थे। अब बर्तन माजे, अब काम करे, अब ना काम बर्तन नहीं, हमें जाए के तनी सब्जेक्ट पूरा करे बिना, हमें जाए के स्कूले तनी जाए के। स्कूले जाए के बन का, ये स्कूले जाते, ये बैठ के बतलाते, ये स्कूले जाए। मिले। हाँ, स्कूले मिले, कौनो जात में मिले, हाँ, कौनो जात मिले। जब भी बतलात हूँ। जैसे बतला, कभी का काल के तोर भैया चल जाने, काबिल जाने, कहीं घूमे टहरे का फोन कर देने हैं, चले आइने हैं। भैया से बतलात ले। ए बेटा, तोर बेटउआ ना बोलता, तू काहे इतना बोलत हूँ? अरे बेटउआ ना बोले, हम तो बोलबे करब, देखब तो बोलब ना। अच्छा, तू देखबू, तू बोल दे, बेटउआ ना बोले। बोलब। इतना सीधा साधा तोर बेटवा है। अरे बेटउआ सीधा साधा है, ते हम थोड़ा हुआ ही। भैया कुछ बोलता ना तो बता। हाँ, बेटउआ तो हमार सीधा साधा है। तो काबर सीधा साधा होगा, तो सीधा साधा न रही हम, पति परमेश्वर पौले है तो। हाँ, तब भैया, मैं सीधा साधा है, बोले लोग ना खा ले, मैं सब ताश खेल गया यार, और घूमत रहत है बड़ बन के आई। हाँ यार, और घूमत रहत है, तू हमार रखवारी करा भैया, ना रखा, तू हमार भतार बन के घुमा हो। हाँ, तू बतला। कैसे बतलियावत हियो? अपने स्कूल का आ जाई, कभी टीचर का कभी फोन आ जाए, कभी फ्रेंड का फोन आ जाए। पढ़ल लिखल तो तोहार माई गई लेके आई नहीं, हमें पढ़ल लिखल बहुरिया चाहिए। बड़ी आई नहीं है। बर्तन तो बजाया? बर्तन माज ले, जे माजे, बर्तन माजे, चरी काटा, हम थोड़ा माजे। चरी काटे के? अरे मेरी माई, मिले काज मौका मिले। ए माई, एक काम करा, बर्तन हम आई में खूब रगड़ रगड़ के माज देबे, तोहर कपड़ा कचार दे। अब भैंस गोरू हगले हन, ओके उठा दे। हम दे चरी काट गई माई, दे चरी काट गई। हम जाते चरी काटे ने, माइक ले जा घरे ने। हाँ, जा, लेकिन मोबाइलिया रखे जा तू ना। मोबाइलिया? हाँ। अब मोबाइलिया के समझत ना है, वो रहा ने, तनी वीडियो कॉल बतिया ले, तनी मनी इधर उधर बोल ले बने। अरे 10-5 रुपया दे ले, कुछ समझल करा इशारा। हाँ, हाँ, ठीक, ठीक। जा माई घरे जा। कैसे ई बहाने बूढ़ा कह देने कि जाए के चरी काटिया। हाँ, मिले के, अरे फोन कर देने फिर। हेलो। हाँ, कहाँ हो? हम? हाँ। जहन्नम है। अरे, मतलब, आवत हो कि ना? ये बताई हो, यार, एक बात, बूढ़ा कानी चाहे बर्तन माज, चाहे चरी काट, बुढ़िया मने मन के बात जान के हमका चरी काटे जाओ। हाँ। अब पता है ने? हम जात हो। उ का बोले मंदिरोरी। अब पता है, उ जौन छोटका ना हउवे, छोटका नटवा, और कहा था कि एक दिन इनके देखले रहली, जुट्टा में बतियावत रहनी है, और का लेसुने में बतियावत रहली, और तोसे बतियावत रहली, वो देख ओख लेला भाई, समझी में ना आवल, उ हमार रखवार, हमार छोटका देवरा बन गल है। हाँ। हाँ, कहा था कि जुट्टा रहरी तू घूमत हऊ, अब बूढ़ा कहा थी तोहर पढ़ाई लिखाई छोड़वा दे, बताए मैं पढ़ाई लिखाई कहाँ से बात आई गई है, हम पढ़े थी तो कम से कम यही बहाने तोसे मिल लेबे। नहीं, तेरी माँ देखा कहली ने कि अभी अथवा छोड़ा और अब सीधे मिले कोई नहीं, होटल में मिलल जाई। होटल में? तब बिल तू भर दिया और अब ऑर्डर ऑर्डर तू दे दिया, बेटा लिया खिया दिया, हमें अब हम कहा स्कूल के बहाने निकल होटल में जाके जौनपुर मिल लेवल करो। अरे कुल हम भर दियो। भरवा ने? चलिए आवल करा। चलिए आवल करी। हे, बताई ने, हम काले बूढ़ा से कि का बोल जा सब्जेक्ट पूरा करे क हउवे, और यदि हमारा आदमिया पूछे सब्जेक्टवा कहाँ गल तो का बताई बिया? अरे कह दिया सब्जेक्ट हमार ना रहल, दूसरे के रहल, उन्हें पूरा करे के रहल, उहे गलली कॉपी देवे। अच्छा, सही बतौला। लेकिन भाई ने उठत, बैठत, नहात, खात, हगत, मुदा वो हमार देवर एकदम हमरे पीछे पड़ गया हउवे। तो एक दिन वो एक कनवा के निकला, भन्न से मारा, ओके 10 रुपया पकड़ा देवल करा रोज। एक बात बताई लाला तू है, तू भन्न दे मारब नहीं तो अपने भाई से कह के डिवोर्स देवा दे, भन्न दे हमार डिवोर्स हो जाए, तलाक हो जाए, केकरे सहारे लगब, तू रखबा हमें? और का? आ सही में रखबा? कितना घर उजारू है, जब ले चलत रिश्ता चलावल जाए, ठीक है ना? आ चला हम चरी ओरी पहुंचत ही और तू तुरंत पहुंचा, ई ना कि गइले के बाद का बजे नौटंकी होए कि हमार नेटवर्क ना पकड़े, साइकिल पंचर हो गए। ओ दैया तू आवत रहला नदी किनारे मिले तो पंचर हो गए, छुछिया गिर तोर साइकिल में के, ओ दिन ना मिल पौली हम। नहीं, नहीं, भैया गाड़ी से आवत ही ने। गाड़ी खरीदला का? कहाँ तोरे औसत मांगनी गाड़ी चलावत होबा तू? अरे नाही हो, अपन ले ली सच्ची में। सही में? बुलेट लेला है कि कहाँ लेला है? हे, तेरे गौंवा में नहीं, एक हमार दोस्त हो, उन्हीं के घरा खड़ी कैली है। उन्हीं घरा, उन्हीं घरा, केकरे घरा, केकर, गोलुआ घरा? ओकर सुपर साइन इतना मांग के लेला है, बकचोद बनावत है हमें तू? नहीं, सुपर साइन ना, पगलो, हमार एसपी साइन हो, नाइकी जैसे अपचिया ना रहलो, वैसन हो। अच्छा, चला ठीक है, आवत ही ने। हाँ, हाँ, हाँ। आ, तनी 500 रुपया ले ले आया। ठीक, ये ठीक। बहाने मांग ले, दे दे। अच्छा, चला ठीक है, रखा। आवत ही, तुरंत पहुँचा। और रजा, गाड़ी भी ले ले, 500 रुपया ले ले, होटल बुक करिए, पढ़े लिखे के बहाने जा, खूब खर्चा कराई, जब रिश्ता चला तो चला। अब देख ले, नदी गाड़ा कहा था कि अपने देवरवा के काने की जरी मारल का। अरे बप्पा रे, अगर मार देब, अगर उ डिवोर्स दे दिहन, कम से कम बॉयलर मिलल होन, कैसो अभी काम चलत हउगा न मिले के। अब चली पहले गपते चरी मिल जाई। आवे नाही कटनी हम त नैहर में सिखनी सैया हो, अरे नैहर में सिखनी सैया हो, बांधे में बोझा टूटे कलैया, निहुरे में करिहैया हो। आज कम से कम 6 महीना बाद मिले के मौका मिलल है, यहीं जाए के मिला। और सबसे पहले इधर उधर तो सबसे पहले रखवारी करे बिना एक नदी गाड़ा चिमचाहवा निकरल कराला। हे भगवान, देवता बचाया, आज लास्ट बेरी यार रोज मिल ले, ओकरे बाद फिर ओकरे बाद होटल खुदे बुक करे लगे रोज मिले बिना। बचा ले देवी माई, आज के दिन रिक्वेस्ट हो गए। अगली दइया देखा बतियावत रहली, हम जुट्टा में बैठ के वहूँ देख ले रहा है, हम लहसुन में बतियावत रहा, वहूँ देख ले, नहानी में एक बार देख ले रहा है। बचाए दिया देवी माई, तोहर गोड़ रखा थी, कैसे हम मिल ले या। आज मिले वाला हमारा ऑप्शन पूरा करा दे देवी माई। ए देवी माई, जाती आज भर और मिल ले, तोहर गोड़ रखा थी, आ तुहे नरियर चुनरी डबल चढ़ाई। अगर आज मिल लेली, आज लास्ट बेरी चरी वहाँ, एक हमार देवर रखा, हमें बार बार रखान देवी माई, तनकी देखा, जनता हूँ, बियाह करे काली आउ, दूसरे से बियाह कर देने मोर बाबू बॉयलरे के साथे। अब का करे, सेनुरा के लाज रख के उनके साथे रहा ही का, अब बतावा, गलती हमार हो तो बतावा, रात दिन उ मन से तू घूमत रहे ने, आय? कभी सोचा ना ओकर आसरा मन का होगा, दिन भर घूमत रहे, बस यन कहे, कुछ चाहिए, कुछ बनावे खा, कुछ खाना पीना है कि ना, बस खाए के चलिए। आ लास्ट बेरी मिलवाए दा, ओकरे बाद ले ले लो दू चक्कवा गाड़ी, दू चक्कवा गाड़ी हम फिर जरूरत ना परी खेते कियारी के। अब कितना हम खड़े होके बतियावत ही। अगर बुढ़िया भाई मजे के समय हो तो कब के हम निकर आली, बतिया बतिया ई चक्कर हो जाता, जल्दी जल्दी चली, नहीं बुढ़िया हमार बोले लगी। फटाफट काट उठ ली, नहीं तो बहुत बेला होत है। हाँ? देखा, इनके काले तू अगवा साइड बटे, ई नदी गाड़ा और बौराए ले, ऐसे अगली दइया पकड़वा देले, ऐसे दइया पकड़वा दी है। फटाफट काट ले, दूसरे आप बजड़ी फट दे, आ जाए, तब मिले, बस गाड़ी ले लो, हम दू चक्का बैठब, कबो बैठब है नहीं, कम से कम यही बहाने 500 रुपया दिए। खपड़ा के घर बा मोहरिया पे टाटी, धीरे धीरे अइहा ससुररिया में बाटी। नदी गाड़ू तू कब के चलल है? अरे सुबह रे, आज मंदिरिया के लगा पैसा ला लिए। मंदिर लगा क्यों ना ने? क्यों ना रहा हम काली वो आ जाए, तब जाई तो कि देखली और ये से आवत वाली, तब हम भागल भागल गाड़ी ले ले ले। हाँ, दू चक्कवा। भगा ले चला हमने। चल, चल, चल। अब 500 रुपया लेके आ ले। हाँ, ये तो बहुत। अब पता नहीं, आज ने प्रोजेक्ट के बहाने तुझसे बतियावत रहे, आज पकड़ाई गल होत। हमार देवरवा जौन है, कहा था कि रात दिन, रात दिन वो प्रोजेक्ट पूरा करत है, बतावा। ऐसे में समझ जाता है नहीं? हाँ, बारे में। कितना हैंडसम लगत है। अरे, कहूँ तो आज बड़ी स्मार्ट लगी है, रजवा। सही में। अब प्रोजेक्ट वोजेक्ट, कल के हम काले है कि हमें जाके प्रोजेक्ट पूरा करे, बतावा। कैसे हम का करी? अरे, तो कौन प्रोजेक्ट? ये प्रोजेक्ट बताए के चली आए सीधे। अरे, बुढ़िया बड़ी जल्लाद, ये का समझे, पहले जमाने बुढ़िया है। अरे, पहले जमाने को चाहे दूसरे जमाने, त गउँवा से बाहरवा निकरे, हम वहीं रोडवा पे गाड़ी लेके खड़ा रहा। हाँ। हाँ, बस यहाँ से जाए, तुरंत घम से बैठे, घम से हमन गायब। गायब। खोजत ना रहा। भगा ले चला, हमें ना निकले गाला, पता नहीं काहे यहाँ पे। तो हम लोग कहा थे, चल ने। का? करेजवा बड़ा चुल्ला उल्ला बड़ा बढ़िया पहने है रे। कैसे धीरे धीरे बोलत है एकदम से? अबे तो सुन ले तब। बजड़ी में के आई हो? देखत है इतनी बेला चैत तड़कत हो गए। खाए छूटत ना है तोहार, खाए ना छूटत हो गए। अरे, अब इतना दूर से गाड़ी चला के लिए अखिया उखिया लाल हो गल, हम कहली तनी खाए रहा तो नींद ना आई ने। नींद ने। अगली बार तोसे मिलल ला लिए थे। अरे। का होता? बाऊ। का रे बंटी है? तोका भाई एक दाएं इतना लतियाए रहे, तो भाग रहे निहुरे निहुरे और फिर चला आए। माई। हाँ? छोड़ब ना। ये करे क्या आई है? अरे, उनका हुआ, घर रोज। ना, ना, ना। अरे, घर रोज। ए, पकड़, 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 पकड़। पकड़, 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 पकड़। ये बिना चरी का भाजी, ये तो चरी काटे आई है, हो? काटे हैं, चरी है, देख ही लड़का। आई हैं, ताने पुकार है। यही चरी कटाता? कब आऊ? ये चरी काटता। और? और का? ये देखा था है। कब हमें देखा था, इतना चरी काट भइल बाऊ? हाँ, इतना चरी एक मुट्ठी चरी काटे हैं। एक मुट्ठी चरी काटे हैं। ये देखा था बा। से आई हैं ये। पर ये गाड़ी भी नहीं। आई हैं चरी काटे। ए, बतला टाइम बैठ के। हमका कहत बॉयलर है, कुछ कहीं नहीं आ पाई, तो तई चरी में आई है, तो का कहे छे, पकड़म नहीं दे। अरे बाप। कैसे? सब सही रहबे। ए काका, एका लिया चला, और घरे, एका विधिवत पहले ठोकी, ओकरे बाद बोलाए के एकरे महतारी बाप के, हाँ, लिया एका करी। ए माई, नाई, माई, नाई। हाँ, नाई, चल, चल, अब तो रहा ले आए ना है, ए माई, पहले बात सुना। पहले हमार बात सुना। भगवान जाने, सूर्य देवता कसम, बाऊ एक दिन बुढ़िया बतियावत रहने, और हरिया बैठ के बाऊ पूछा बाऊ के। बाऊ, देखा, देखा, बाऊ क्या था, बाऊ, बाऊ गड़बड़ाई ने। बाबू अब तो तीन पाँच जिन कर, तोर एक्कौ लागे ना अब। अब हम तोहका लिया चलत हई, ओकरे बाद गढ़ब। और तोहार माई बाबू और भैया आई हैं, ओकरे बाद बताई। चल, चल, चल। अरे राजा, पहले बात सुना। अरे एक्कौ सुनब हम, तो ऐसे सुनाओ, सुनाओ, तो हमें कई साल चूतिया बनवत है। तू रात दिन घूमबा तो का करी? मने टाइम ना पास करी? अरे तो यही चरियो टाइम पास करे के बा? ई कवन टाइम पास करे के है? के तो लोग को बतौले हम चरी में का करती? के बतौले? हम आज देख के गए तो बताए है। बहुत तेज है, बहुत तेज है। ओका काम, उ सही काम करे तो ओका मार दे पिटिर पिटिर। बता, बता दे, ये आई है ने मारे, ओका मारत है। हमें का कहे लतिया जाओ बहे। तो लतिया जाना था, लतिया जाबे। नहीं, तो ओका तो विधिवत काढ़ब, चला। नहीं, मार। हाँ। और लिया चल घरे। ले चला। हाँ, नहीं। नहीं। चल, चल, एका उठाओ, उठाओ। पगला का कोई? उठाओ, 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 उठाओ। उठाओ यार, तो मिले था, वो आइडिया हमें करे, चल, चला, तो मारत लिया, चल, चला। पकड़ा गेले रे बापा। पहले बात सुना है, पहले बात सुना यार। अरे, कुछ न सुनाए, अजुए मारे, तू सही हो। अरे, पहले बात सुना। आओ। अब का परेशान है, हम का? नहीं, ई नौटंकी हम बहुत परेशान है। अगर तोका मारी तबो बदनामी बे, गरियाई तबो बदनामी बे, और तोरे नैहरे तोहार महतारी बाप बोलाई, वैसे ही है। नहीं, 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 माई बाबू जिन बोलावा, माई बाबू जिन बोलावा। हम बहुत परेशान है, कहो काका का करी करे, माई बताओ का करी हम ये का? बाबू जिन बोलावा, खाली समधिन के बोलावा। समधिन से तुम्हें ढेर मतलब रहा रे बुढ़ौती में। बा, कौनो चक्कर उक्कर का समधिन से? चक्कर ना है। अब एका समझाओ खाली। जौन बताए हैं, पूछे हैं, वो यही तो सुनी है। बहुत परेशान है, का चाहत है? तो तहिन जवन चाहत हो, वही बता, तहिन बताओ। गाँव सरवा हमार इतना बदनामी होत बा। बहुत और इज्जत हो गाँव में। इज्जत ना ब्या, जाके एक दिन डोल के देखा। बताओ, का चाहत बाटे? बोले, महतारी बाप के बोलाई। हमरे महतारी बाप के का बोलाई बा? तब का करी, आखिर का चाहत बाटे तई? का चाहत ही हम? रहा चाहत है तो हम छोड़िन दे, तबे ठीक बा। नहीं, नहीं, हमें मत छोड़ा। नहीं, तब आखिर का करी? का करी, का करी, कैले हम ना, अरे, वो आल है ना, वो काट रहने है, का हो, हमका ये आली हथुआ काटे, चरी काटे है, तू पूछा ला ना, प्रोजेक्ट फैलिया के नामवा का हो? अरे, वो बंटिया है, वो बंटिया, ओकरे बारे में हम बहुत जानत है, इतना बड़ा छुछमाचर है ना, इतना बड़ा छुछमाचर कि हद से ज्यादा। ओकर ये कमवा है खाली, वो जितना भौजाई पाए, पैसे के लालच दे, गाड़ी के लालच दे, कि हम तोका हे गाड़ी बैठा बे, जौनपुर लिया के जब वही होटले में, वही होटले में, हे ही हाउ, ओकर कमवा ही होए यहाँ छिनरपन। जवन तू प्रोजेक्ट बनवत आ ना, बुढ़ाई गए, लेकिन हम आहू जानते हैं, माऊ तो प्रोजेक्ट बनौले रहले का बाबू पहले समय में? बनाए रहे एक ठे, और हाँ, हमार लड़के दिन बनवावे, तू हम कुल जानता है। प्रोजेक्ट ना, ना परवा है, बनत है बजरिए में। हम आओ एक रहरी में पकड़ा। ए काका जानता है, घरे का आता है ने, के स्कूल में लड़कियां प्रिंसिपल फोन कर देंगे, हाँ, फोन कर देंगे। प्रोजेक्ट बनवा यार, अम्मा। एकदम आजुस तोहार पढ़ाई लिखाई, तोहार पढ़ाई ना, पढ़ाई ना। कुछ न कुछ आज के बाद खाली तू बासन माजा, खाना बनवा, कपड़ा कचारा, गोरू चौआ, अगड़म बगड़म जितना होत, सारा काम तू करबू। और अगर कुल मान ला, ये शीतला माई के मंदिर बा, एक सामने, और अगर क्लियर कर कर ना, महतारी बाप तोर बुलाए के यहीं लागे। ना, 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 माई बाप ना, हम बाप हमार खतरनाक है। शीतला माई खतरनाक है ना, एकदम मंदिर के कसम खाए, आजुक बाद अगर केहू तोहार कसम खा जाई? ना, हमार कसम जिन खा जाई। हमार कसम तो छतरी बाई खाए है। अब ढेर साल जिए भाई। और एकदम कसम खा, अगर केहू फोन आए, उठे के ना चाहो, मोबाइल आज तोहरे लगे न रहे, मोबाइल बंद। अब पहले बात सुना, बहिन करल, बहनोई करे ने, और सब लोग फोन करे ने। अरे जे करे, हमरे वाले करे, ना माइक लगे जौन मोबाइल में माई हमार फोन करी तो कैसे बतियाई? ना, तोहरे ऊपर विश्वास हुआ ही ना, ना। तू बता। हाँ। तू प्रोजेक्ट बनवावे के चक्कर में, बनवावे के चक्कर में तू बड़का प्रोजेक्ट बनवावत हौ, जौन पूरा दुनिया जाने ले आगे प्रोजेक्ट। तो का भइल, अगर पूछी लेना, हम का करत रहलू, पकड़ लेला है, का करत रहलू, बोले, बताओ, बहुत ज्यादा सब जने बोलत है। अपने बहिनी के ना देखला, जौन भाग गई है, दूसरा मत खोलो, हल्का समझला? ना, क्यों ना आए के, हमारे बहिनी वहिनी जौन बहुत सही है। बहुत सही है। ए, कक्का का हम एक बार हरी पकड़ा ले, अपने बाप छिनर पर देखा, आइला मेरा कक्का जंतु ना आए, पुरनी एक जीभ ही है, रच के हर हर होई गई। हाँ, पुरनी एक जीभ है, लड़का भइल हुआ रच के। मंदली कसम खे, और एक बात से सरसई और बजरी और एरहन कुल में ना पकड़ा रहा है। बाहर तो एकदम ना जाए कक्का। कल का। और कतौ बाऊ चली ना? कसम, होटल वोटल कतौ ना, कसम से मंडली के। तू राजू पक्का एका समझावत बाटा राजू कि और सेंटरियावत है? वो कसम से मंडली के पता ना जाए। अब बाऊ कसम, हम, मतलब अब 10 साल जिए बाऊ। माई, माई होने नहीं, तोहरे माई कसम। अरे, ते कसम खात है, शीतला माई कसम खा, आज के बाद ऐसन गलती न करब। ए शीतला माई, एक बार और गलती करब, इससे ज्यादा ना करब। और? मतलब ना करब, माफ कर दा, ना करब। हाँ, हाँ, चल माफ कर दिए, चल पहले बासन ओसन माज, ओकरे बाद नाश्ता पानी बनाओ, कुछ खाए पी जाए, चल। हाँ, चला ठीक है, आवा, आवा।